कहो सरऊ, तू अपने आप के कितना बड़ा इंटरनेशनल चोर समझत है यार? कितना बड़ा चोर है सारे ते? कितनी चोरी करबे बताओ? कितना चोरी करबे? पहले सुना मर्दवा। का सुनी सारे तोर हम? का सुनी, का सुनी बताओ? का सुनी? को राजू तो ठीक कई दिन से हम कहे गाड़ी ले ला, काहे गाड़ी ना लेते यार? गाड़ी बदे तू चोरी करबे? चोरी के गाड़ी लेबे सारे? चोरी के गाड़ी लेबे सारे ते? कितना बड़ा चोर भा है? का बात, काहे मारत है? अरे सारा रोज हमरे जेबे में से भैया पैसा चोरावत बा, हम परेशान होइ गए सारे से। अरे सारे का कर पैसा चोरा ले? अरे भैया, मैं कई दिन से कहे बाबू गाड़ी ले ला, चला गाड़ी कहीं चल गया, गाड़ी ना लेते हैं। तोहे गाड़ी लेब सरऊ हम? अरे जा तो लड़का हम। गाड़ी लेब सरऊ, कमाए के 1 रुपया ना है, तोहे हम गाड़ी लेब? पहले हमार बात सुन ले। का सुनी राजू, ई सारा एकदम से निहंगा जन्मा बा हमरे कोखी में। एके सारे पहले कमाए के व्यवस्था करा तू। कहाँ कमाए के व्यवस्था करी भैया, कैसे करी? एके सारे एक मुर्गी फार्म खुलवा दे। कैसे मुर्गी फार्म खुलवाई? कहाँ से हम पैसा लाई बतावा? ई सार कमाता ना हो, हम जौन कमात है घर गृहस्थी में खतम होइ जात हो। अरे मुर्गी फार्म खुला देबा चाचा, पैसा चाप के कमाए लागी सारा ने। तो कैसे खुलाई दे भैया, पैसा चाहिए ने। खेतवा पे लोन ले ला। चला लोन देवावा। तुरंते चला, हम देवावत है। का रे सारे, अब तै कहाँ जात है? तै सारे यहीं घरे रहो, हम जात है खेते पे लोन लेब और लोन लेके मुर्गी लेके आई, तै ओकर सारे गोबर उठाए। बहुत सही कहा। देख ले साहब, ये पूरा खेत हो चाचा के। यार, खेत तो बढ़िया देखात बाटे, फसल एमन बढ़िया होत होई। अरे, धान कितना जबर हो, पहले देखा। कितना तोहन लोनवा चाही? चाचा, 10 लाख रुपया चाहत हो। कै बीघा खेतवा बाटे? 45 बीघा। 45 बीघा बाटे, तेकर मतलब ए पर 8 लाख रुपया लोन बनी भैया। 8 लाख में खुली जाए चाचा तोहार? हाँ, हाँ, 8 लाख बहुत हो भैया। तो 8 लाख दे देता हम। चला ठीक बाटे, कुछ टाइम में आके हम पैसा दे देत हई। ठीक हो। लोन ले रहे हैं ये लोग। हे चाचा, ये अपन पैसा पकड़ा, आधार कार्ड और खेते नकल लाके हमें दे द्या। ठीक हो साहब। हे झिंगना। का बाबू? घरे में अलमारी में हमार आधार कार्ड और खेते के नकल हो, लाओ साहब के दे दे। ठीक हो बाबू। चाचा, एक बात के ध्यान धरा, हर महीना के पहली तारीख के 50,000 रुपया ले जाके बैंक में जमा कर दिया। ओकर चिंता मत करा साहब, हर महीना ले जाके तोहार किस्त हम जमा कर देब। ले साहब, लाओ बाबू, पैसा रख दी। पैसवा ना है, ते पलरा पकड़, जो भैंसी कोयल ना हो, पैसा लेके हम जात हई मुर्गी खरीदे। हे सोनू। का चाचा? अरे भैया, हम पैसवा पाइए, चला हम मुर्गिया देवा दे। का करे, तू परेशान हो जाबे, पैसवा हमें दे दे, ट्रक तोहरे घरे मुर्गी पहुंच जइहैं। ठीक हो भैया। को बाबू, मुर्गिया ना लाया का? सोनुआ के पैसा दे के आवत है, उ आई अब लेके मुर्गिया। ठीक हो। कहाँ जात है बाबू? अरे सारे, देखत है अनिहार होत हो और सोनुआ सारा अबहीं तक मुर्गिया लेके अइबे ना किया। हमहू चली। चलते का हैं? को भैया, तोहार लड़कवा कहाँ गए? कौन हमार लड़कवा? अरे जौन लड़कवा यहाँ रहत रहा भैया। अरे चाचा, उ तो हमार नौकर रहा, 1.5 करोड़ के घोटाला करे रहा, गयल जेल। जेल गयल? हाँ। को भैया, 8 लाख रुपया उ तो हमरा सरवा लेहे रहा। हे बाबू, बहिन घरा बचाओ, घरा पे लोन लेके सुअर पाल ला।